कौन सा वाला? ननद भौजाई का, मतलब मुँह बिचकावत ही मैं। अच्छा, चलिए, तो ठीक है, रिकॉर्ड हो रहा है वैसे। अरे! हाँ, नहीं, ठीक है, तो क्या हो गया? चलिए, आइए। आप ऐसे ही रिकॉर्ड कर रहे हैं। जी, जी। पार्वती सेन, जो कि आप सबके बहुत आशीर्वाद से, बहुत बड़े बड़े आशीर्वाद से अभिभूत हैं ये, और इन्हें हमेशा आप सब लोग का साथ और प्यार आशीर्वाद चाहिए, और वाकई चाहिए इन्हें। पार्वती, बात करिए आप। आप सबको नमस्कार, पार्वती सेन ऑफिशियल चैनल पे और एमडी यूनिवर्सल की तरफ से हम बोल रहे हैं। अच्छा, काहे भाई, एमडी यूनिवर्सल की तरफ? इसलिए वहाँ से आपकी पहचान है पहले। वहाँ से मेरी पहचान है, इसलिए मैं बोल रही हूँ। जी, जी। और वहीं से मैं आगे भी बढ़ूंगी और बढ़ रही हो आप धीरे धीरे। और ये सारे चैनल तो साथ में चलेंगे ही, जी, आप सबके जो है मेहनत से, और हमारी मेहनत भी होगी। आप सबके आशीर्वाद से। हाँ, तो इसलिए मैं एक विवाह गीत छोटा सा सुनाऊंगी, ज्यादा बड़ा नहीं। नहीं, क्यों? ननद भौजाई का है वो। जी, जी। तो ननद जी जो है, उनके यहाँ अपने मायके में उनका विवाह हो गया होता है, ससुराल चली जाती हैं। ननद? तो हाँ, वो छोटे भाई का उनके विवाह रहता है। जी। तो बड़ी भाभी जो है, वो सोचती हैं कि मेरे देवर के विवाह में ये ना आए। अच्छा। नेग वेग ज्यादा लेती हैं। हाँ, इसीलिए। क्यों लेती है भाई? उसका हक तो है ही, बहन का। कहाँ तो है ही, तो लेकिन भाभी बहन कहाँ जाएगी, ये बताइए आप, बहन कहाँ जाएगी, बताइए? बहन कहीं नहीं जाएगी, बहन तो यहीं आएगी लौट के। बिल्कुल। लेकिन भाभियाँ देना ही नहीं चाहती हैं। सारी तो ऐसे नहीं हो सकती। देखो, कुछ लोग भाभियाँ अगर सुन लेंगे, बुरा मान जाएंगे, ऐसा मत कहो। बुरा तो नहीं मानेगी, लेकिन कुछ भाभियाँ होती चंचल हैं। अच्छा, अच्छा। जब अच्छी अच्छी साड़ी रहती है तो उसको देना ही नहीं चाहती, और ननद इतनी चंचल होती है कि वो उसको लेके ही मानती है। चलिए, तो इसी पे एक नोक झोंक सुनाई रही हैं। हाँ, वो प्रेम का नोक झोंक होता है, ना कि झगड़ा होता है। जी, जी, आइए। तो वो आती हैं अपने ससुराल से, जी। जब बगीचे में पहुंचती हैं तो एक बच्चे रहते हैं, खेलते रहते हैं, तो इसी में से कोई बच्चा कहता है, "हे, बुआ आइ गइन, बुआ आइ गइन।" अच्छा, और का? "चल बे घरे, बुआ आइ गइन, बतावा जाए।" तो उसी पे एक गीत है कि जब बेटिया आवई बगियावा, बगियावा के ओलट हो। क्या बात है। जब बेटी आवई बगियावा, बगियावा के ओलट हो। अरे सभवा बैठी बा बाहुल से कि बेटी मोरी आई गई हो। अरे सभवा बैठी बा बाहुल से कि बेटी मोरी आई गई हो। मतलब जब पिताजी खबर पाते हैं, जी। तो वो सोचते हैं कि हमारी बिटिया आ गई बगीचे की तरफ से। फिर और आगे आती हैं, अच्छा। तो कहाँ पहुँचती हैं? जब बेटी आवई दुअरवा, दुअरवा के ओलट हो। जब बेटी आवई दुअरवा, दुअरवा के ओलट हो। अरे गेंदवा खेलत भैया बिहसै कि बहिनी मोरी आई गई हो। क्या बात है। अरे गेंदवा खेलत भैया हुलसै कि बहिनी मोरी आई गई हो। मतलब भैया को भी अच्छा लगता है कि हमारी दीदी आ गई या भी बहनी आ गई। जी, जी। तो फिर अब आगे आती हैं, जब बहिनी आवई दलनिया, दलनिया के ओलट हो। अरे मचिया बैठी मैया हुलसै कि बेटी मोरी आई गई हो। अरे मचिया बैठी मैया हुलसै कि बेटी मोरी आई गई हो। अब जब वो सबसे मिल लेती हैं बारी बारी, जी। तो अंगने में जाती हैं, तो देखती हैं, देखिए क्या होता है। अच्छा। जब बहिनी पहुँचै अंगनवा, अंगनवा के ओलट हो। जब बहिनी पहुँचे अंगनवा, अंगनवा के ओलट हो। अरे रसोइया में भाभी बैठी बिचकै, बैरनी हमरी आई गई। आई गई हो। ये इसका ऐसे हो ही गया। अरे रसोइया में भाभी बैठी बिचकै, बैरनी हमरी आई गई हो। अब का होई? मतलब उनको अच्छा ही नहीं लगता है कि आ गई, बैठे बैठे खाती, ऐसा होता वैसा होता। तो फिर जो है, तो उनसे ननद कहती क्या है, काहे भौजी मुँहा बिचकायु की मनवा गिरायु हो। जी। अरे काहे भौजी मुँहा बिचकायु की मनवा गिरायु हो। भौजी पउबू तू छोटकी देवरनिया त हमें बिसराई देबू हो। भौजी पाई जइबू छोटकी देवरनिया त हमें बिसराई देबू हो। मतलब वो आशीर्वाद देती हैं कि जब अपने देवरान का पाए जाबू, तब तो हमें भुलाए जाबू, और कम से कम जब तक अकेली है तब तक तो आई जाई। तो फिर, और वैसे उनको अच्छा ही नहीं लगता है। जी, जी, जी। तो वो जाके अपने सास से कहती हैं, सुना सुना सासू सोहागिनी, अरज हमरी मानऊ हो। सासू ननदी के ससुरे भेजावा, हाँ, नैहरे हम जाबई हो। मतलब वो कहती हैं कि या तो इनका ससुरे भेजा दिया, या तो हम नैहरे चली जाई। अच्छा, तो धमकाइन जाए। हाँ, तो माई का कहा थी, कहिए, का बेटी नोनावा चोराई की तेल ढरकाइनी हो। बताओ। कि हो बेटी नोनवा चोराई की तेल ढरकाइनी हो। बौहर कवने करन मोहि लायु कि बेटी बिसराइउ हो। बौहर कवने करन मोहि लायु कि ननद बिसराइउ हो। तो कहिए, ये ना नोन चुराए हैं, ना तेल ढरका है। सुना हम बताई, ये काव के हैं यहाँ। अच्छा। कहिन कि बियाहे से पहिले हमका एक ठी बात कह दे रही। अच्छा, कहिन, अच्छा। कौन बात कहे रही? तो कहती हैं, नाही ननदी नोनवा अड़ावई ना तेल ढरकावई हो। नाही ननदी नोनवा अड़ावई ना तेल ढरकावई हो। ननदी राम रसोइया बोली बोले, यही से बैरनी बाटिनी हो। ये कैसे है? ननदी राम रसोइया बोली बोले, यही से बैरनी बाटी हो। मतलब, वे खाना वाना बनावत रही होइहैं। अच्छा। तो वह छोट रहिन, नादान रहिन, तो कुछ कह दे रहिन। अच्छा, अच्छा। तो वही से उनके बात याद आई और कुछ ना। हाँ। जी, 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 जी। तो फिर बाद में सब जनी अपने अपने में गले मिल लिहिन। कहिन, "उ तो तुका चिढ़ावत रहेन हम।" हाँ। और ननदिये बहुत चिढ़बो करा थिन। चिढ़ा थिन, तो हाँ। विवाह गीत ऐसन रहा। आप सबका अगर अच्छा लागे तो सुनिए और लाइक सब्सक्राइब करिए, कमेंट करिए। जी, जी। जय एमडी। जय एमडी, जय एमडी।